चंदो मेहरारू पता नहीं भरे दिए कि नहीं यार। यार, बड़ी कुरीचिन है ना मेहरारू। यार। और भौजी, पनिया भर ली? इतनी बेर से हम कपड़ा धोत ही, वैसे थक गई, ललगो कलगो तोका काम नाहीं न का? अब पानी भरा। नहीं, मैं नलका पानी जिन भरा करा, अपन नलका जाके गड़ाई ले, भाग यहाँ से। हमेशा जिन, जब देखा तब चला रही बाल्टी ले ले। नहीं, हमरे नलका पानी ना भरे के बा, जाके अपन दूसरा नलका गड़ाई ले। एक दाएं भरा। ना, एक्को दाना हम अड़ाए देबे, ना, हमका पानी ना भरे देब। जा, जा, अपन नलका गड़ावा। बाल्टी लेके हटा। अरे, एक दाएं भरे दे। नहीं भाई, हम पानी ना भरे देब, अपन अपन जा नलका गड़ावा ना। हाँ, घमंड होई, जा। प्रेमचंद भाई होते। नहीं, नहीं, हम नलका अपना अपने पानी भरे देब, जा। अरे, रिश्तेदार आए हैं। चाहे जे होए भाई, जाके अपन नलका। एक दाएं भरे दे, भौजी। नहीं, पानी ना भरे देब, हमरे नलका पानी जिन भरा। हट जा, अपन बाल्टी बोल्टा लइ जा। हटा दे दिया। हट, भागा। एक लोटा पी ले तो का? नहीं, हम अपन नलका से पानी ना लइ जाए। नहीं, भरे ना देबै, नहीं। जाके नलका गड़ाई ले। भर ले, भर ले। भरबे कैसे? हम हटा दे बाल्टी। चला, ललउआ कलउआ मनबे ना। एक्के बाल्टी भर ले। एलन भगवती गड़न जबरदस्ती करथिन, भरा, हम फेंक दे। नहीं, हमरा नलका पानी अब जिन आवा करा भरे। ए, भरे दे। हम ना भरे देब अपने नलका पानी। जा गड़ाई ले, इतना हिम्मत होई त। अरे, त आज भरे दिन भर घूमत रही, दारू गांजा मस्त रही, नलका खिनाही गड़ाई पावत है। हम नलका पर अपने ना भराई दे पानी, भरा, हम बाल्टी बहा दे। भाई यार, चला दे यार, एक बार चला दे, जबरदस्ती करत हा। जबरदस्ती ना। हाँ, जबरदस्ती। बाल्टी भरा। नहीं भाई, हम ना भरे दे बाल्टी, अपन हटावा। चला, अच्छा ला भरा, बहुत जबरदस्ती करता है ना, भरा फिर, भरा। हम खड़ी है। पानी ना भराई दे बाल्टी, अपन लग जा। दूसर नलका गड़ावा, जा हटा हमें नलका पर से। देख ले, पछताबू भौजी, जान ला। हमका तू पछताई दे। तू अपन जा, एक दूसर रास्ता देख, नलका गड़ाइल बस। सब अगर छोड़ दे तो तू जी ना पाबे। आज से ज्यादा भगवती गाड़ू हर हमें नलका देखा जी नहीं, बहुत मारब। ना आओ। हाँ जी ना, भाग जा। ना आओ दोबारा। हरामी, जब देखा तब मेरे नलका चलाई, मुँह उठाए। 10 साल पानी भरे नखी नलका नाय गड़ाई पावत। यार, कब से चड्ढा कहेन यार, अबे आइन ना यार। कहेन यार, वहीं बाटी यार, हाँ, फोन करो, कहेन यार। आवत है। का भल? अरे यार, चड्ढा भाई। अरे चड्ढा भाई, कहाँ रहा यार? अरे, वही तलिया में गुल्ली डंडा खेलत रहे। का बात, का बात भाई, यही अरे यार, वो प्रेमचंदवा फोन लगा, भागत दौड़त है। यार, वो प्रेमचंदवा के मेहररुआ गए रहे पानी भरे ओकरे नलकवा पे। अरे यार, भगा दे, सब बाल्टी उल्टी बहा दे समाज। बहा दे बाल्टिया यार भाई। काहे के? अरे यार, अब पानी भरे ना, बड़ी कुरीचिन मेहरारू है यार। बहुत बेकार आदमी है। चलो, वह हुई है। हाँ, वही सोच के आए रहे, वही सोच के बुलाए नहीं प्लानिंग तो। उचार लिया जाए। हाँ, बस तो उचारिन देवा कानी अंगुरी से। चल, लेवे के तो। हाँ, हमसे तोहार सपोर्ट बढ़ा, उखाड़ ले हाथ चड्ढा भाई। चला। चड्ढा भाई, ये यार। हाँ, ठीक है। खोल ले का, आवा। खोल ले, खोल ले। खोल ले का। खोल ले। खोल ले का। खोला। ये सब खोलत रहा। उचार ले सारी। हाँ, उचार ले। उचार ले, उचार ले। उचार जाए। उचार ले। उचारिए चड्ढा भाई, उचार दे। हाँ, ये यार, ये तो बाहर आवत बा। आ गया, 2 इंच आ गया, बेला लगा। आ गया, आ गया, बे, पूरा आ गया। है यार, चड्ढा भाई। तू अकेले जो लगा। यार, एका। कैसो, कैसो कोई के निखारे के। हाँ? अरे, ई ललउआ कलउआ सारे आज हमें समरसेबुल का करता है? रोज सारे हमें नलको बहुत हैं बाल्टी लेके। आज सारे समरसेबुल लगत देख, चल दे देखी सारे का करता है। अरे रुक, अबे रुक, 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 हाँ बताइए, रुका। मोटर साला उखाड़। अरे रुक, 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 रुक। अरे प्रेमचंदवा। अरे, अरे, ये सारे ललऊ कलऊ सारे न तो मैं नलके भरते हैं, सारे मार समरसेबुलो सारे ना यहाँ चोरी करता है सारे न। तू कलऊ तो हमें मार समरसेबुल ससुर हैं चोरी करता है ये। अब तालू नलका भरते हैं, अब समरसेबुल हमार चोरावता है। समरसेबुल चक्कर में पहुँच गया। करे कहाँ हाथ है? हम घरे में घुसी है, हाँ? हाँ? चल निकल बाहर। कर रहे, निकल घरे से। का बात चिल्लात हा? यही घरे में घुसी है, हाँ? ललउआ कलउआ समरसेबुल खोल लइ गए। ललउआ कलउआ समरसेबुल खोल लइ गया है। समरसेबुल खोले आए रहन, देखे है, अहियन नलका पानी भरे आए रहन, उन्हन हम बाल्टी उल्टी बहा दिने है, जाए के उनके बाप सोरहन दई दे, आ नाही तो जाए के चला पुलिस कंप्लेन करा। चला उनके बाप हाँ, तो आवा चला। कह दिन जाए, ना चलते पुलिस बोलो भाई। हाँ, तो ललऊ कलऊ मार न खाइए, तो सुधरिए ही ना ये सारे। इन्हन के बोकला निकलवाए ले, करेरे मरवा। में ज्यादा इनका ध्यान रहा था। हाँ। चला। अरे साहब नमस्ते। साहब नमस्ते। नमस्ते। क्या हुआ, पूरा मैटर बताइए। अरे साहब, ललऊ कलऊ हमार समरसेबुल चोरी करत रहे ना। हम साहब खेते में गिर पड़े, उन्हें भाग लेन, हाँ, और गिर पड़े हम साहब। आ साहेब, सबेरे आए रहे, नलका पानी भरे, हम बोले लगे, "हमार नलका 5 साल से साहेब पानी भरत है।" हाँ। आज रोकत रहे, तो हमका गारी देत रहे, उल्टा सीधा बोलत रहे, बर्तन, बर्तन सब एहन चोराए ले जाथिन चोरवा। अच्छा। बहुत दिन से परेशान करते हैं साहेब। अरे साहेब, ये सारे भैंसे वैंसे, भैंस वैंस जितना पान सब चोरी कर लेते हैं सारे। एकदम पुराना चोर है। पुराना चोर है सारे। आ घरे में रहन लग जाबा तो ओकर बाप रहने और साहब, ऐसे करके कहीं चमड़ा निकोल दे। धमकी देइहैं घरे वाले, जो करो के जमा कइले। हाँ, कइले। बहुत चोर हैं साहेब। उनका पूरा खानदान चोर है का? पूरा खानदान, ज्यादातर ललउआ कलउआ चोर है। चोर हैं? हाँ। अच्छा ठीक है, अपन लिखाइ दे, रिपोर्ट लिखाइ दे, हम भाई आवत है, उनका सबको बताई कि ललउआ कलउआ। ठीक है साहब, लिख लें। कौन से गांव के हो? तिवारीपुर साहब। तिवारीपुर। हाँ, हाँ। और उनके पिता का क्या नाम है? उनके पिता का तो सर झलरू नाम है। झलरू नाम? हाँ। अच्छा ठीक। लो साहेब, इनका पकड़ साहेब, वो मार मारे, वो मार मारे, इनका सारे बंद कर दिया जेल में साहेब जरूर। ठीक। हाँ, बहुत परेशान कर दिया है साहेब। ठीक है। मार के लेके आया साहेब। ठीक है, अभी आ रहे हैं। ऐसा मार मारे ना, जौने सब दिन की चोरी छोड़ दें। एक बार मारेंगे ना तो 6 महीने के लिए उन्हें चलना फिरना भूल जाएंगे वो लोग। वो रहन दे तो ओकर बाप मनबे नाहीं करत। अरे साहेब, एक चड्ढा भी है उसके साथ में। चड्ढा? हाँ, छोटा लड़का है चड्ढा, बहुत बहुत खतरनाक है वो तो। वही चोरी करा रहा है। मेन तो वही है सरदार साहब। चलिए ठीक है, अभी हम आते हैं, देखते हैं चड्ढवा को। चलिए आप लोग घर जाइए। ठीक है, ठीक है साहब, हम चलते, जल्दी आइए साहब थोड़ा। ठीक, ठीक, अभी हम बड़े साहब गए हैं, अभी हम आते हैं। नमस्ते। नमस्ते साहब। काफी दिन से ललउआ कलउआ को खोज चालू है। चलो, एक लोग आया तो कोई रिपोर्ट लिखाने उसके खिलाफ। चलते हैं, देखते हैं, नया गैंग कोई चड्ढवा आया है। चड्ढवा को पकड़ के उसको मार मार के कुछ भूसा बना देंगे आज हम। चलें, देखते हैं। यार कलाऊ। यार, मजा ना आया यार, ओकर मोटरियो ना खोल पाए, देखियो लेवे, सकलो का याद हो गयो है। यार। प्रेमचंद के ना? प्रेमचंद यार। देख ले क्या यार। बताए यार, धीरे बोला, सारे बाबू सुने। अरे हाँ, नहीं, नहीं, का सुने ही, कटहर? हाँ, दिक्कत ना है, हाँ। झूला था यार। का यार, यार, साला प्रेमचंदवा यार, यार अपने मेहरुआ को यार, बता। तू अगर देख ले बाबू, सकलो याद कइ ले हमार सबके। देख यार। जान दे यार। पुलिस उलिस ना लावा यार। हाँ, उहे डराते हैं। डराते हैं। यार। फिर यार, कैसे खोले ना पाए हम सब। बताओ, खोलो ना पाए। वही तो युवा। दिमाग चलाओ यार, तोरे दिमाग चले चड्ढा भाई। चड्ढा भाई, तोरे दिमाग चले। कुछ जुगाड़ सोचा। पहले ललऊ जलावा सिगरेट, ये जाए। अरे बाबू जान जाए तो। अरे सब सोई गया तो। बाबू सोई गया है यार। अरे जलाओ, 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 जल्दी जलाओ। अरे सारे अखिए बंद बा, निकुरुआ ना, अरे सब बंद है। जलाओ, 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 जलाओ। माचिस हम मारब, तू फूका। माचिस मारे में बहुत मजा आवत, मार खींचा। यार, जलाओ, जलाओ, अरे जलाओ, जलाओ। मार दे, मार जाए कि खींच चली जाए, जाए ना पाओ धीरे बोल सारे, बाबू, हाँ सारे धीरे बोल। हाँ, हमहू मार ले। मार, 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 मार। ये देख, कलउआ। कलउआ, हम अच्छा लड़का है। लड़का है, गलत का है, मैं अकेले हमने पीट बे, तो समझा, चड्ढा भाई, तू पिया था वो। पिया था? और क्या? जाम पी लेते, देते हैं। हम अच्छा लड़का है, हम ना पी। कहाँ अच्छा लड़का है? दे दे। काट दे। हाँ लड़के। क्या? ललउआ कलउआ घर कहाँ है? ललउआ के घर का बस आप यहीं से राइट जाइए, राइट जाके फिर लेफ्ट मार देना, ललउआ के घर का वही आ जाएगा। अच्छा। जाइए आप इधर से। अबे, तुम लोग साले चोरी करते हो, हाँ, बुढ़ऊ? अरे, साहब, का बात इधर का है? का है साहब? का बात है साहब? काहे पुलिस आया? साला चोरी किया है तुम्हारा लड़का। कौन चोरी का? यही ललउआ कलउआ। अरे साहब, हमसे कहाँ करे हैं कुछ? चोरी नहीं किए हो? तुम्हारे खिलाफ थाने में रिपोर्ट लिखाई गई है। कौन लिखाया साहब? वो प्रेमचंद तिवारीपुर से लिखाया गया रिपोर्ट तुम्हारे लोगों के नाम। ये कौन है तुम्हारे लोग? अरे साहब, कब हम ऐसे हम मान लेला इसके मान लड़के चोर हैं। आप कौन हैं? उनके बाप है ललऊ कलऊ के। आप पिता हो? हाँ। आप ही सिखाए हो इन लोगों को चोरी किए हैं। साहब। नहीं साहब, ऐसा काम तो हम कभी नहीं कराए अपने बच्चों को। इन लोगों को हम थाने पे लेके जा रहे हैं। ऐसे कैसे साहब? साहब, राय खड़े हो। साहब, राय दे। खड़े हो दोनों लोग, खड़े हो तीनों लोग। राय दे, हमसे कुछ करना है। अरे, ए, दाढ़ी, चल इधर बाहर। उठ, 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 खड़े हो। उठ। इन लोग समरसेबुल चुराने की कोशिश कर रहे थे। ललऊ के कलऊ हमार। हाँ। चड्ढवा रहन का? चड्ढवा यही मेन है। नहीं साहब, कितना हम समझाई दे रहन का? नहीं बाबू। उठ, उठ, तीनों लोग उठ, जल्दी से खड़ा हो। राय दे। खड़ा हो जल्दी से। नहीं साहब। खड़ा हो। खड़ा हो। खड़ा हो। साले तुम लोग जब देखो तब चोरी करते हो, कहीं न कहीं चोरी करते हो, गुंडई करते हो। अरे साहब, साहब, क्या है, हमारे लड़कियां हैं। अरे लड़कियां हैं, तू अपने लड़कियां ना संभाल सकते हैं? हाँ? अरे बाप हो गया है, लड़कियन का ना संभाल सकते हैं। क्या है, लड़कियां हैं साहब, क्या है, चोरी करवावत है। अब नहीं जाते हैं। अरे जाते हैं। साहब, साहब, और तू तीनों जने चला, तू बापो चला थाने, चला। ठीक है। हमारे यहाँ तिवारीपुर में आतंक मचाए गया, जब तू आया, हाँ? अरे, ना जानकारी में के साहब। ना जानकारी में होत बात है सबका। चला, वो थाने चला, पता लागे तीनों में। चला। चली का बे, भाग चली का? ए, चड्ढवा, चल, थाने चल। भाग चल, भाग चल, भाग। ए, भाग गिन। अरे साहब। भाग गिन ना, बहुत मार मारा। चल, बैठ गाड़ी पे। छोड़, आपकी कबो ना करा, साहब। दोबारा गोड़ पकड़ते हैं, साहब। गोड़ पकड़े, सोना मतलब ना हो। अरे साहब, दोबारा ना। ए, चड्ढवा, इधर आ। छोड़ दे। कुछ रिश्वत ले, छोड़ दे। ये तोहार बेटवा है? इस गलती नहीं होई, साहब। ये बेटवा है तोहार? हाँ साहब, सब छोटकवा है, चड्ढवा। ये सबसे हरामी ये चड्ढवा है, ये सबसे हरामी है। अच्छा। इतना मार मार हम ना सीधा कह दे तो देखो, लड़कियां है, ओका जिन मारा। अरे जितना टेढ़ बा उतना हरामी बा यार, छोट आता चोरी करता है। बाबू को मार दे, लेकिन इनका जिन मारा साहब। बाबू को मार दे, चार। अरे बाबू को मार नहीं। बाबू को मार दे, चार। अरे, चल, चल। साहब, रहा दे, साहब, मारे। ना, ए, तुसे तीनों जने चला। अरे साहब। बाबू हो गया है, तू छोड़। साहब, लड़का है, साहब, लड़का है, साहब। तोरे सब केस में समझ में आए। अरे साहब, ना, ए, अब बेल्ट निकाल रहा, बेल्ट निकाल रहा। साहब, साहब। काफी देर से गुंडई। बाबू चोरी कर, चोरी कर, चोरी कर। काफी दिन से अरे साहब, रह दे। नहीं, रहने नहीं देंगे। आप चारों लोगों को थाने चलना पड़ेगा। एक बार, एक मौका दे दे। सीधा चलोगे तब ठीक है, नहीं तो मार मार के बैठ जा यार बाबू। माफी नहीं मांगेंगे। बैठ जा। बैठ जा बाबू। ठीक है साहब। भैया, प्रेम से भैया, बचा ले, बचा ले भैया। अब बस गलती न होए। यही चारों लोग हैं। हाँ साहब। लड़के सारे प्रेम चंद। ललौआ, कलौआ, चड्ढवा भैया, अब इस गलती न करी। बीच में मत बोल, पहले बताने दो उन्हें। जी, आज बाद चोरी कबो न करे। बस गलती न हो पाए। दोबारा कभी नहीं। हम बचा लेते ही। अच्छा भैया। मुला दोबारा ऐसे न करिए। नहीं भैया, न करे पाई, न करे पाई, न करे कान पकड़, हाँ। उठ के चारों मिला, कान पकड़, बैठ। मुला दोबारा गलती हो जाए। ए, उठ, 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 कान पकड़, लाइन लगा पहले। ए, कान पकड़, कान पकड़। मुला वैसे गलती ना हो जाए। साहब, प्रेम से भैया। ए बुढ़ऊ बा। हाँ। एक बार सही सही अपने जवन चार पांच तोहर चोर बेटौना ना, उन्हें संभाले रह। अरे बिटिया, हम नहीं जान पाए, चोर पैदा है ना। हम तो साहूकार जानत रहे। अरे दे दे, सब पंड बंड बोलत ही, ना समझ में आवत, इन्हन का सब ललौआ कलौआ। इन्हन का सारा करनी की सजा तू इन पौपियों को। एक बार माफ कर दे। ठीक है बिटिया, बस गलती न हो पाए। साहब, सही बेल्टवा देता रहे तो। बेल्टवा का करबे? अरे साहब, इन्हन हम तोड़ब आज। मारा, हमरे सामने मारा, ना मारा, तू नहीं, मारा, मारा ना। आपके सामने साहब मारा। जितना चोरी करा, तुरंत मारा ना। आपके सामने मारा, हमारा लड़का है। मारा ना, ना मारबे, तू मार खा। गलती नहीं करबे। मारा ना, सारे का, मारा, बाल पे मारा। मार, चड्ढवा फाट जाए कर, खोपड़ी। मार, खोपड़ी फाट जाए कर। मार, चढ़ गई गाड़ी पे। मार, चढ़ गई गाड़ी पे, मार। भैया रे, जौन कुछ नीक बेकार हम लोग कॉमेडी खेलत ही, ए पर अगर आप लोग के अच्छा लागे बाबूजी, तो हम लोगों के बीच में आप लोग कमेंट कर देही, सब्सक्राइब कर देही। मोर भैया हो, हमार जान, हाथ जोड़ के विनती है आप सबसे, भूल चूक गलती क्षमा करी।